अबहीं नाई खा, पहिले बड़की माई वाई का खवाए दो तो हमरे साथे तू खायो। न जनी कानी कहाँ सभै जनी ही, ई नाई कि हमें नई नई दुलहिन बा, हाली से खाए पी लिया करी कि जने दुलहिनिया का छुट्टी मिल जाए। अरे हमरे बड़की माई और काकी वाकी इकट्ठा होइ जाए तो उनके लोग का बात नाई खतम होत, बतुआते होइहैं कहूँ। इहे हमरे बुराई, इहे हमरे बुराई, बतुआती होइहैं, नई नई आ है। धई दियो, धई दियो, करहिया निचवा धई दियो, तब बतुआओ। का बतुआई तुहसे, कोनो बतुआसी लागबा, रतिया भर तो बतुआई था। कानी कहाँ सभै जनी है, आज हम पहली पहली बाजी भीतर छुए है, हाली सेती खाए नाई पावत ही। अच्छा, अकेले कुल बनायु है? तब और का, हम्मे नाई सासु नंदी का मुँह ताके खाए। खेते महिया काम करत रहे न, इतना काम हमरे लिए का हुए, माज सैत का बनाई खियाई कोनो काम हुए? सुनत हो, हम आपन गमकौआ तेलवा अपने यहाँ भुलाए गए रहन धराए का, हम करती एक ठो गमकौआ तेल ले आओ। गमकौआ तेल का हुआ? बहुत बड़ मनई बनाए लाग्यो। गमकौआ तेल माने नाई जानत है ये, जौन गमकत है खूब। गमकत तो डीजे है। भत तेरी क्या? तू तो औरो। नाई जानी था तब का। अखिया हमार कुचुर कुचुर करत है, जौलिक मूड़े ढेर कुल तेल धई के छोप ना ली, तौलिक अखियो कानी काहे कुचुर कुचुर करे लागत है। और बार बार पूरा बजाई के भय बा जस के झउआ। कहाँ बजान है, इतना बढ़िया है। अपने कनवा का क्यों काना नाई कहत, तुहे तो नीके लागत तहार मेहरारू होई गयन। जब से तोहरे घर मा कदम फानेन, हमार गारी छुड़ावे करती सभे लपटियान ही गरियाओ ना। कौनो गंदा गारी नाई देई तो तब्बो, जैसे सबके बिडवा मा भतार काटी, भतार काटी हरदम होत हो, वतना भर कहन है। होए जो सबके वीडियो मा भतार काटी, तू ना कहो, बड़ मनई बनो। सबके बिडवा मा तो मिठात है गरिया, हमरे बिडवा मा नाई गरिया मिठात है। नाही, नैहरे गरियावत रह्यू तो गरियावत रह्यू, ससुरे मा ना केहू गरियायो ई। अब्बे तू रिसिया लगावत हो हमरे, और जानी जो रिसिया जा तो 8 रोज बोला बनाई और 10 रोज नाई खाब। बड़ा करियर रिसियाई है तब तो बाऊ। एक तो जब से आन तब से भरपेट गाना गावे के नाई मिलत भोजपुरी। यहाँ गनवा करुआ कटुआ कहाए। कुल चीजिए करुआ कटुआ का होत है, रिस लागी तो एक दिन भाग जाब। नाही, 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 कहूँ ना जायो। गाय लो, गाय लो, गाय लो, क्यों नाई रोकी तुहैं? बड़की माई से, काकी से, बड़की आजी से, सबसे कहि दिया बाय कि इन्हें गावे दियल करो। जब तो चली जाबे ना तो रड़ुए अब की रहि जाबो। इतना काला कलूटा रहो, तहार बियाहवे होई गए, वह बड़ी बात है। ए हे हे, हम तो तुहैं नाई कुछु कही था, तू ही हम्मे कहत जात हियो। का तू हम्मे कहे लायक हो जौन कहबो, इतनी सुंदर हम हई? हमरे चेहरा का कटिंग देखा था, गोल मटोला है। जो कहूँ मुँहा के किनरवा किनरवा जुल्फिया निकार ली थई, तो एकदम हंसे हेमा मालिनिया लागे लागी थे। तब्बे तो करे रहन बियाहवा तुमसे पसंद कई के। आँखी बजस कुचुर कुचुर, बार बजस झउआ, बलमा हो लइयौता, तेल गमकउआ, बलमा हो लइयौता। अरे वाह, लइयबै, लइयबै। अच्छा, तुहू अपने मन में सोचत होबो कि कितनी सुंदर पाहई ना। अच्छा, दिन भर में कै दाई सोचत होबो कि खूब सुंदर मेहरारू पाहई। तू दिना भर में सोचत ही, यहाँ 24 घंटवा सोची था हम। हरदम मह निगहिया में तुही तुही। झुलनी के रंग साचा हमार पिया, दुई लड़िकन से परिवारी चलइबे, तीसरे करुआ के दिया बयाना हमार पिया, झुलनी का रंग साचा हमार पिया। बड़ा अच्छा सोच है। अच्छा, कैसन गाइत है? तुहे कैसा लागत है हमार गाइब बजाइब? हो लियो, तोहार अवजिये सुन के तुमसे बियाह करे रहन। लागत है सोने का गौर पूजे रहन कि तुहे पायन। हमहू तो। अच्छा, एक बात बताओ कि घूमत बहुत हो तू। तब सारे दोसवे कुल मजाक उड़ावत है कि जब से बियाह कइली हो मेहररुए लगे घुसरा रहत हो। सारन दोसवन के नाते नाई जिए पाइत है। नवा नवा बियाह करे हो ना, यही नाते दहिजरक पुतवे कुल तुहे चिटकावत हैं। लागत है तहार दोसवे कुल दहिजरक पुतवे बड़ा मेहरा हैं। कौनो मेहरिन से वन्हनों का बियाह कराई दी, बस रह जाए, तब तो नाई तुहे बिरई हैं। तो जान लो यही कुल के नाते जाए के परत है, का करी बहरवा। हे झुमका झुलनिया दीहा दीहा पाइजनिया वही सौतीनिया कना। हे दिलवा दीहा ना ये राजा सौतीनिया कना। कैसन गान हो? गाय देथू तो बहार आइ जात है। मना तो यह कहत है, बैठ कैसे तू गावा करो, हम सुना करी, न खाई न पी। अरे तो यही का तो कही जात है कि राम मिलाइन जोड़ी, या कान्हर या कोढ़ी। हमहू तो यह सोची थे गावा करियो, तू सुनो न खाओ न पियो। हे पकरी सजब बाल सैया जी, बगल से निकाल सैया जी, हिलावा सा रुमाल सैया जी। हे पतरा करिया डोले हे, नदिया के बीच जैसे नैया डोले, ओसही मोर सैया। गावत हो हो। अच्छा, एकदम एकदम जैसे हीरोइनिये गावैली। हे, आ, ओ, कइके एकदम कइ लीत हो कुल मेरवा हमहू। तब और का, एकदम। जैसे ऐसे गौती ना हीरोइनिये, जब कौनो टोक गावे चलैली, तो कहे लागत ही, आ, तब शुरू करेली गनवा गावे के ना। हाँ, हाँ, हाँ। पहिले सुरा बान्हेली तब कुल गावैली, और जब गनवा बंद करे लागेली तो रेघाई के बंद करैली। अच्छा, तू तो कब्बो नाई कुछ गाय के सुनौते, हम ही से सुना चाहलो। जब इतनी बढ़िया गायक कलाकार मेहरारू पा है तो का अपना सुनाई? हाय रे भोजपुरी मेरी जान। हे हे ला ला हे लाल भैंसिया पानी में, हे दुधवा न दियली जवानी में, हे ला ला हे लाल भैंसिया पानी में। अरे हे दुलहिन, तनी धीरे गाओ। यह ले आई गई तोहरे बड़की माई। पकड़ के ढाका यस मुँह बहुते पहुँचइलिउ, रखौते रहत हु तोहरे सब हम्मे। देख रे बाऊ नरधवा, आखिर कवन बेजा कही थे कि धीरे गाओ, बहरे तक आवाज जात बाय। कहि दियो गाँव गढ़ी का मनई जेकरे कान हुए, कान आपन तोप ले। कानिया मा अंगुरी डारे रहे ना। अरे तो कोहली के भर कानिया मा अंगुरी सब है डारे रही। ये दादा, ई दुलहिनिया अकेला बनाए डारिस एतना खाना। अरे बाऊ, ई तो बड़ी लायक बाय, भले गावा करत ही, गावे से तो नाई रोकब अब। ये दुलहिन, तू अकेला बनाए हो कि केहू और लपटियान रहा तोहरे सथा खनवा बनवावत के? केहू नाई लपटियान रहा बड़की माई, अकेला बनाएन है। हम्मे केहू का नाई अगुआ रखा, ना केहू से हिचका दाजी है, जवन हमरे पुरई हम कई लेब। बड़ी हुन्नरी पतोह है आय। एक बात है बड़की माई, दम्म दम्म करब और घम्म घम्म गाइब डीजे घाट। गावे बजावे से न रोक्यो। हम सिल्ला मा रही थे तो और जल्दी जल्दी कमावा हो जात है। गाओ बच्चा, गावे से नाई केउ रोकी। बड़की माई, लागत है हम्मे मोहाती नाई। मोहाई थे, मोहाई थे बच्चा, तुहे क्या नाई मोहाई दादा? हाँ, जानी थे सबका काम प्यारा है, चाम नाई। कमवा सबका प्यारा रहा था, चमवा नाई। का कमवा, कमवा, चमवा, चमवा करे ही। तनी घरी मुठी का पछिलहरवा का कौवा नाई बोला पावत है, तैसे माजी का साईं का कुल काम पड़ियल का धई दिहन। आज हमें भीतर छुए का रहा, आ पूरा खाना अकेला बना धई दिहन। अरे तो वही नाते तो बड़की माई वाई तुहसे बहुत खुश ही। हाँ बच्चा, सूरत नाई कीरत दादा कामे आवत है। अरे तो हमरे सूरतियो है, हमरे कीरतियो है। अपने का बड़ी सुन्नर बनैली। सुन्नरी तो है ये है, सुन्नरी ना होती तो बियाह करी तो भला हमरे घर का पतोह बन के अउती। हाँ, सुन्नर रहू तब हमरे बड़की माई वाई का पसंद आयु है। जानत ही बड़की माई, हम सपना देखेन है कि यह घर मा सबसे ढेर तू ही हमें मोहात हो। यही से ही तू हमें कुछ कुछ बड़ी नीक लागे लागियो। ओ देखो कुछ कुछ, तुहे खाली हम बच्चा कुछ कुछ नीक लागत रहेन। नाही, नाही हो बड़की माई, अरे अब पूरा नीक लागत हियो। अरे तो बच्चा हमार बतियो माना करो थोर बहुती। मानब, मानब बड़की माई, अगर तू हमें तनिक भर मोहाबू तो हम तुहे खूब ढेर का मोहाब। तू अगर हमें 1 किलो मोहाबू तो हम तुहे 2 किलो मोहाब। तो ये बच्चा, आई परसवाइली सबका खानवा, अब डरियाओ खाना, सब बैठी ही खाए करती। वह तो इनसे कहत रहन अपने दुल्हा से कि बन गया खाना, केहू देखाए नाई परत ही कि सबका खवाई दी तो हमहू दुई कवर खाई। चलो, हम अकेला खाना निकाल के अब लाइन से सबका खाना सजाई देबे और सभे खाई लो भाई कि जने हमहू खाई, हम्मे भूख नाई बर्दाश्त होत। अब खड़े खड़े का मुँह ताकत ही बड़की माई, जाती नाई सबका इकट्ठा करो। इकट्ठा है, इकट्ठा है दुल्हनिया, सब है इकट्ठा है, सब बैठी हैं। हाँ तो कह दो थरिया रोपाई धै धै बैठा, हम आई था अब। और चलो यहाँ खड़ी है तो हमें निहारो ना, हम अकेला परस खवाई लेबे। गठी के दादा, ऐसन पतोह है आए घर मा, करे के नाई परी काम कुछ ज्यादा। जा बड़की माई जा, देर ना कर। हाँ बाऊ, जात है, जात है। हो साईबा, ओ साईबा, ओ साईबा, ओ साईबा। खइबू हमरे हाथ के तो काऊ जनबू रे कि केतना नीक बनल बा। हे साईबा, हे साईबा, हे साईबा, हे साईबा। अरे वाह, अरे वाह। बैठ के हमें ताकव ना, जाओ पाँच छह ठुस थरिया ले जाओ हाली से, उनके लोग का खाना परस दी। काहे से हम कह दिया ना कि अकेला परसब खवाई। हे तो बाऊ, जितना कह पाए उतने कहा करियो बड़की माई वाई से, हमरे काकी वाकी से। चुपाई मारो भला भाई, अबही नई नई आ है, अपन बड़ाई करवाई था करी था। बदिया मैं इनके लोग से बनवा खाई लेब। अब जाते हो नहीं पाँच छह ठो थरिया लइका परसी खाना। हम्मे तो बाऊ डर लागत है, कहूँ तू खाना बनाओ तो हमसे काम ना करवाओ। हाँ तो का भाई, तू कवने मेर हमार मर्द हो, कवने मेर तू मोहात हो? खाना बनवाइ लेबे, तुहसे काम कराइ लेबे तो कौनो पाप होइ जाई का? जा झट से लइके आओ बर्तनवा। हे डबल ड्यूटी वाला खियली कैसे खियाल, दादा रे माथा फियल हो गईल। हे डबल ड्यूटी वाला खियल क परी खियाल, दादा रे माथा फियल ना होई? होई, होई, अरे जल्दी होई। का रे बाऊ, ई दोनों मिला कई मेर होइ जाबो रे, न धावा। चल उठ त बहरे चल। चलित है बड़की माई, चलित है, तू चलो, हम आइत है। हे मोटकी बड़ी हरामी ही। हाँ, तो वैसे गइबू, हम गवैबू, और केहू टोक दी तो बड़ा हरामी है नहीं। अच्छा जाओ तू थरिया वाले काओ। ई आज पहली बार रसोई बनायन है, ई 100-100 रुपया देबू भीतर छुआई सब है। ऐसा हाल रही तो हम नाई बना खवा पाइब। हे दुल्हनिया, ना कुछ कहो भी, झउआ भर तहार बड़ाई इनके लोग से आई के किहन है। तो सब जनी से इहो कह दिए होती कि 100-100 रुपया ना देती। हमार तो कुल बेरथ होइ गा मेहनत। इतना बढ़िया साड़ी पहिनेन, खूब बढ़िया जुल्फी निकाल के बार बांधेन, सेनुर लगाएन, बिंदी लगाएन, मेकअप किहन। जो ये से हम जानी थी, तो जौन सड़िया पहिन के खनवा बनावत रहन भीतरा, वैसा आके यहाँ बैठ जाइत। लागत है एकदम दलिद्दरहा खानदान पाई गएन। अरे दुल्हन, कम से कम आपन बनौल का खनवा चीखे तो दियो हमरे लोग का। का चिखबू हो बड़की आजी? खाना हम बनाई थे ना, अरिया नाई लगा पाइबू कि अरिया लगाई दियो। अगवारवा छौंकी थे, तो पिछवारवा तक महकत है। तब्बे आज गौवा का कुल मेहररुए कहे, दादा काव केहू के छौंका है, बहुत महकत है। हाँ तो चौर मुसुक्कन काकी जानी जाओ, कुछ ऐसा है बतिया। हमरे लोग के जमाना में बूढ़ा लोग उधारे खाई लिहे रही, कछु नाई दिहे रही। तो बूढ़ा तू हमरे जमाना में ऐसा करो, बदला पूरा करे करती जियत रही का? अरे हे दुल्हनिया, ई कुल ना कहू, ना कहू ई कुल, बड़की आजी हुआ। तो का करी हो दतुला बुआ, केउ बड़की काकी हुए, केउ बड़की आजी हुए, केउ बड़की माई हुए, तो गांव भर लागे काकी, तो केकरे वरिया ताकी। सुनत हो ललका जीजी, दुल्हनिया का? सुनी थे, बहिर नाई है। अरे दुल्हनिया, तनिक जुल्फी उल्फी बटोरे लिया कर, एठू किलिफ उलिफ खोस लिया कर मुड़वा मा, खनवा मा बार गिर जाई। बूढ़ा माई, अब तू फैशन करे हमें बतैबू? फैशन करे बिपाशा बसु से सीखी था। नैहरे रहन तो दिन भर गन्ना छोलत रहन, घास काटत रहन खेते खेते, और ससुरे मा आन तो जुल्फी निकाल के हीरोइनियो न बनी इनके लोग के नाते। अपने मर्दे के नाते हम शौक सिंगार करी था कि वन्हे नीक लागी हीरोइनियस। अब इहे हीरोइन बने के मौका पायन तो सात जनी मुँह बाएं हम्मा हरदम सिखावत रहत हियो। अरे ऐसे जैसे बोलत हियो ना दुल्हन, अगर ऐसे हमरे लोग बोल दी तो पहुँचा काट ली है सासु लोग। लागत है तो तहार जुल्फियो बूढ़े काटे ही तहार। एक बात जान लो मझिलकी काकी, अगर हमरे ओर से लगबू तो कब्बो तहार बाजी बुढ़ियन से तो हमहू तोहरे ओर से लागब। तो कहाँ तुम्हें कुछ कहा थई? हाँ तो जान लो, हम्मे नाई कुछ कहबू तो हमहू नाई तुम्हें कुछ कहब। 1 किलो मोहाबू सब जनी तो 2 किलो मोहाए वाली आ है, एक दाई नाई 100 दाई कह चुकन। हाँ तो बकिर दुल्हन केहू का गरियायो अरियायो ना, नैहरे का आदत छोड़ दियो। तब और का, नैहरे मा सभे दुलारा रहत है। अरे तो नैहरे का दुलार ससुरिया मा बुझात है। के बुझाई हमार दुलारवा, तनी बताओ। जैसे वहाँ रहन तैसे यहूँ रहबै। और सब जनी कान खोल के सुन लियो, 1 किलो मोहाए का कोशिश करो तो 2 किलो मोहाए के कोशिश करब। तो हम तो बच्चा तुहे 1 किलो मोहाते है। तो हमहू बड़की माई तुहे 2 किलो मोहात है, हमें कोनो दुई राय नाई है। सभे मोहाई, सभे मोहाई, घबराओ ना। हाँ तो सभे मोहाबू तो ठीक है। चलो गप्पा हाली हाली, हमरे भूख लाग गा है, तोहरे लोग के आगे थरिया धरा है देखी का। तो परस लेती अपनो खाती सथवा, का करे खाए? नाही बड़की माई, हम अपने दुल्हा के साथे खाबै। अरे तो दुल्हा के साथे खायो, आज हमरे लोग के खाए लिया। नाही मझिलकी काकी, उनके सथवा खाब तो दुई कौर ज्यादा खाब। हे तब बाऊ दुल्हा इतना हमरे लोग का नाई मोहाती लागत है। नाही हो छोटकी काकी, हम सबका बहुत मोहात है। अरे चिंता ना करो, हम सबका लइका चले वाली होई। तो सुनी थे जवन किन का गा गा सुनावत हूँ गाना बजाना, और हमरे बुढ़ियन का तो यक्को नाई सुनायु कहियो। सुनी लियो ना बूढ़ा आजी, खाओ खाओ, सुनाई था हम। पहिले एक टुआ सुनाई दियो तो हमरे लोग खाई। अरे पैजनिया गिर गई नारी में, झुलनिया बसवारी में, सारी देहिया गिर गईला बलम के अकवारी में। ई तो हमरे लोग के जमाना गाना हुए। तो बूढ़ा हमरे जमाना गाना नाई समझबू, चुपाई मारे रहो। सुनो दूसर। हम्मे तो उ वाला सुनाई देती दुल्हन एक टोकी, कहेला कि रेडी रखो पीसी का मसाला हो। ए फुरे, एका दुल्हन बड़ा नीक गावैलियो। कैसे गावैली? हमरे लोग तो नाई सुना गए, उहे तो कही थे जवन किन का सुनावैली बुढ़ियन का नाई। सुनाई थे बूढ़ा जी, सुन ले तू आज, लेकिन अब कब्बो ना कहो कि जवन किन का सुनावैली बुढ़ियन को नाई। सुना सुना दुल्हनिया, हमहू सुन ली। हे। एकदम मह गई, कवन घट कहाइलियो। उहे तो सब थोड़े जानी पाई। हे। अब शुरू करे जाए थे, बीचे में के जनी बोले ना। हे कहेला कि रेडी रखो पीस कई मसाला हो, लुंगी पहिन के उ त भुअरा भुअरा जाला हो। आय हाय हाय। हे खूब मटकाई के कमरा पतरी, खूब मटकाई के कमरा पतरी, हे सैया मारला, हे सैया मारला गड़हिया में गिरैया मछरी। हाय रे बाप, एकदम दुलहिन उतार चढ़ाव से गाई। तबे तो कही थे बिहार में जाए के गावे वाली बनब, तब पैसा कमाबे तो सब जनी का एक एक गिफ्ट देबे। बड़ी ही नीक पतोह है आ हमरे लोग के घर मा। मुहुक दिहो दुलहिन। देबे, देबे, सबका देबे। अब चुप रहो, बीचवे में टोक दियो, यका बरोबर से अब की गावे दियो। अबहिन तक तो तान तूरत रहन। गाओ, गाओ दुलहिन, इनके लोग का बात कम सुनो। कहेला कि रेडी रखो पीस कई मसाला हो, लुंगी पहिन के उ तो भुअर भुअर जाला हो। हे खूब मटकाई के कमरा पतरी, खूब मटकाई के कमरा पतरी, हे सैया मारला, ओए होए होए होए, हे सैया मारला गोड़हिया में गिरैया मछरी। देखियो, लास्ट में कैसे ई कई करुआ के ना गनवा। एकदम है दुलहिन, एकदम है। सही बात है, एकदम है गावे वाली घत रोके हुआ गनवा। हाँ, तो अब गबर गबर जल्दी जल्दी खाओ, हमहू जाई खाई। मुस मुसरी कूदला पेटवा में। अब ना गवाओ केहू, खाओ। चलो दादा, खाओ सब है, जब दुलहिनिया गावे वाली इतना हुआ है, कचाई गा गावे से, अब केहू ना गवायो भाई, खाओ सब है। हाँ बड़की माई, तू ही तो ठो हमार बात समझैलू। समझब काहे नाई? खाओ हो ललका दखिनहा, दतुला बहिनी तुहू खाओ। चलो, चलो, खाओ सब है।